खेलावे खेलाए के होई गए। हम आपन लहंगा चुनरी उनरी बदल के साड़ी पहिन के यहाँ अपने कमरा में बैठी है। अच्छा, अच्छा दुलहिन, हम कब से सोचत हई फोनवा लगाई, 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 त इहे सोचत रहे पता नहीं पहुँचू कि नाहीं पहुँचू, आ तुहू पहुँच के नाहीं फोन किहू, त इहे हम कुल सोच के कहन ला हम ही लगाई। अरे अम्मा, मोबाइलिया हम उठैले रहन, कहन ला अम्मा से बतवाई लेई, तब तक तोहार फोनवा आई गए। और अम्मा, सब नात रिश्तेदार चला गई, चारों बुआ चली गई कि नाहीं बहिन? ए बहिनी, तोहार विदाई जैसे भा, वैसे नातो बाते पीछे पीछे भुर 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 सब एक एक कई के निकल गए, घर खाली होई गए बिटिया हो। भर भर सब चला गए बहिनी, के बनावत खियावत, दुनिया भर के खर्चा बर्चा लागत, उसनो हंडा खंडा खाना, चली गई सबे, बहुत अच्छा भय। अरे तो घर में अभी नात रिश्तेदार गजा गज्जा भरा होइहैं, अभी तोहार मुँह देखाई वाला रसम बाकी बाटे, आए चूल्हा छुआई का रसम बाकी बाटे, तो जौली कुल कुल नाई होई तौली तो नात रिश्तेदार भरा होइहैं। हाँ अम्मा, है ना, अब जेका जरूरी रहती है चला गए, जेका नाई कोनो काम धंधा बाटे उ है यहाँ पे, नंदी हमार बाटी और उनका आदमी है और हई ना, हमें नाई मालूम, बहुत हई मम्मा हो। सही बता बिटिया, दुअरिया छकाई उकाई कितना दिही ना दमाद बाबू, हैं? तुम्हें जैसे बताए वैसे की हो कि नाई? ए अम्मा, नंदिया तो दुअरिये नहीं छोड़त रही, 11,101 रुपया मांगत रही। और हमरे बौराहू ये तुरंत निकाल दिहिन दिए खाती। लेकिन अम्मा, तू सिखाए रही हो ना कि जितना मंगिया ना देवे ना दिहू, वहाँ ऐसे निकाल लिहू। तो हम जैसे हाथ पसारिन देवे के लिए ना, वैसे छोड़ लिहन। आ छोड़ के हम इसी 500 रुपया निकाल के दिहन। हम कहन लियो, इहे हुआ तहार सगुन। अब एकरे आगे अब कुछ ना मिली उली। भल किहू बिटिया, ही लूटे, नंदी नंदन लूटत ही लूटत। हाँ, भल किहू जौन छोड़ के पैसा 500 रुपया दिहू, तो केहू कुछ कहिस नहीं? ए अम्मा, बोले वाला तो बहुत कुछ बोलत रहिन, लेकिन तू कहे रहिउ ना, केहू के बात सुनियो ना, अपने मन के किहू जौन करे के रही, तो केहू के बात हम नहीं सुनेन है। हगनोर कह दिहन सबके, बुढ़ियो हमार बोलत रही कि अरे दुलहिन ई का कह दिहू। सुना बिटिया, ससुरारी में पहुँच तो गयू, लेकिन होशियारी से रहियो, होशियारी से। हाँ, बौरही ना बनी जायू, जानत हियो? अरे, तहार बूढ़ा जौन है ना, तोहरे जेवर पात पे नजर लगाए होइहैं कि कुछ ना कुछ मांग के बिटिया का दे देम नियक चार में, तो कुछ दिहू इहू ना, ठीक है? कह दू कि हम नाई देब अपन कोनो चीज। ठीक है अम्मा, तू जैसे कहती वैसे करब। हाँ बिटिया, आ एक बात और, सुबेरे उठ के अपन कामे धंधा में ना लागी जायू। हाँ, पहले दिन अगर जो उठ के कामे धंधा में लाग जाबू ना, तो सभे अस्थिर हो जाई, फिर केहू कुछ करबे ना करी, करबे। तो उठियो ना, अपने टाइम से उठियो। हाँ, अपन नींद उद पूरा कर लियो, अपन उठियो और बैठ के खायो। हाँ, काम धंधा ना करी वरियो। ठीक है अम्मा। दमाद बाबू के अपने मुट्ठी में किहू मुट्ठी में। हाँ, अंगुरी पर नचाऊ ये बिटिया, अंगुरी पर नचाऊ। सास ससुर के कहे में ना रहियो। हाँ, सास ससुर तोहरे कहे में रहे, ऐसन कुछ किहू। मेरे दमाद बाबू के अपने मुट्ठी में किहू, फिर सब कुछ तोहरे हाथ में हो जाए ये बिटिया। हाँ, सुख से रहो अपन बढ़िया से ससुरारी में, हम तो यह चाहित है। ठीक है अम्मा, ते जैसे समझाए वैसे ही रहब। हाँ, कौनो काम धाम नहीं करब ना, सुबेरे जल्दी उठब और नंदी नंदा के कौनो निशानी नहीं दे, बूढ़ा ही है ना, तब भगाई दिया। हाँ, फटकार दिए कि हमार महतारी बाप हमें दिए इन पहने ओढ़े के, कि तोहरे बिटिया दमाद के हम नाई दिया भाई। हाँ, दी हुई हो ना, ठीक है? साड़ी वाड़ी भी तोहार जो कोनो नीक लागी मंगिए, तो उहो ना दी हुई हो, ठीक बा? ठीक है अम्मा। अच्छा अम्मा, अब नींद आवत बा, थोड़ा आराम कैली, सोए जाई। अब्बा उठत तब फिर और जौन बतावे के रही तौन बताए ना अम्मा, रखी था। ठीक है, ठीक है बिटिया, जाओ आराम कर लियो, लेकिन जौन कुछ ही तुम्हें बताए है, सिखाए है, वैसे किहू, वैसे रहियो। हाँ, अपन ख्याल किहू, ख्याल, ससुरारी में होशियारी से रहियो, ठीक है? ठीक है अम्मा, नमस्ते। ले अम्मा, तहूँ पी ले चाहवा। ए बिटिया, आज तोहरे भौजी का पहला रसोई हुए, तो अकेला ना छोड़ी, संगरी संगरी तनी तुहू लाग जायू। हाँ, बनवाए लियो बिटिया ये खाना वाना। अरे अम्मा, तही बोलबे तब बे, काहे नहीं कराई भौजाई के साथे? लेकिन हे अम्मा, भौजी अबहिन तक सूती हैं, सूती। बुआ लोग कुछ बुझ करत हिन कि पतोहिया अबहिन उठिस नहीं दादा। सुबेरे के 9 बजे का बाटे अम्मा, ऐसे भौजी का करे के चाही? ससुरारी में है, जल्दी उठ के नहाए धोए लिए के चाही आए। का बात करत रे बिटिया, भौजैया तोर अबहिन तक सूती ही? अब पप्पा, भौजी अबहिन तक सूती आई। अरे तो बिटिया जगाई दिए होती, थकी हारी शरीर बाटे, होई गए होई लेट फास्ट तो जगाई दिए होती अपने। ए माँ, कैसन बात करत है, काहे हाथ गोड़ कर लिया भाई? हाँ, जब से उठी तब से यहाँ नाचत है, वहाँ नाचत है, इतना कुल नात रिश्तेदार बिन घर में गजो गज भरा है, सबका चाय पानी नाश्ता करायन, हमें टाइमिये नहीं मिला अम्मा रे। एक काम कर, अपना जा चली जा, जा चली जा, जगाई दे। ए अम्मा, चूल्हा वाला छुआए का रसम आज कराई दियो, जानो बिहान से बनावे खियावे तोहरे लोग का। अम्मा हो, हम रुकब नाई, ये मानत नाई है। काती ने कि अम्मा का वहाँ तबियत खराब बा, तू नैहरे में बैठी रहबू तो अच्छा नाई बाटे अम्मा, फिर तो आवक रही, ऐसे करब तो फिर नाई भेजी हैं, तो हम रुकब नाई अम्मा, चूल्हा वाला छुआई दियो, रसम वसम पूरा कराई दियो आज का जाए। ठीक है बिटिया, जब तोहरे बूढ़ा तबियत खराब बा तो हम जबरदस्ती नाई करबे, हम भेज देब बिहान के बिहान तोहार तैयारी कराई के विदाई कराई देबे। चली जाई, हम ही देखी दुलहिन उठी कि नाई उठी, जगाई दे, अपन नहाए धोए तैयार हो जाए, तब चूल्हा छुआए के रसम पूरा करा जाए। ठीक है अम्मा, जाते जगाई दे, देखिए और क्या बचा हुआ तो उन्हों सबका हम चाय नाश्ता कराई दे। ठीक है, ठीक है बिटिया, जा। चला हम पी लियन चाहवा, अब जाई के दुलहिन के तनी जगाई दी, नहाए धोए तैयार हो जाए, चूल्हा छुआए का रसम पूरा कराई दी। हाँ, जौली बिटिया बा तौली का अपन करत धरत रही, अब बिटिया चली गई है तो किया धकरी धरी, चूल्हा ला छुआई दे तो जाना अपन काम धंधा करे, बनावे खियावे तो कम से कम। चला बिहान से वो पतोहे का हाथे का बढ़िया बढ़िया टेस्टी टेस्टी खाना खाए का मिली। ए दुलहिनिया, दुलहिन, ए पतोहिया बच्चा। अरे, ई तो सही में दुलहिनिया सूती बाटी। ला जा अपन नहाए धोए लिया। ए दुलहिन, दुलहिन, उठा ए दुलहिन, सुबियर होई गए। ए दुलहिनिया, दुलहिनिया, का हुआ बूढ़ा? मुड़वारी आई के चिल्लाती हू, का हुआ बोला? अरे ए पतोहिया बच्चा, ई नहियर नाई ससुरार हुए, सुबेरे का 9 बजत बाटे ना, ऐसे इतना देर तक नाई सूता जाता है, जानियो। चलो आज ठीक बाटे, सोई गई, सोई गई, लेकिन बिहान से जल्दी उठियो ना दुलहिन, उठा, उठा, चलो नहाए धोए लिया, आज तार चूल्हा छुआए का रसम बाटे। ए बूढ़ा, चाहे हम ससुरारी रही, चाहे नैहर में रही, हम उठी तो 10 बजे, और 10 बजे ही उठब, ठीक बाटे? आज भर नहीं, रोज, रोज हम 10 बजे उठब। अरे दुलहिन, का कहती हो? धिया पतोहिया इतना देर तक थोड़ी ना सूता थी। चाहे के सूता चाहे ना सूता, हम सूती थे, ठीक है? और 10 बजे जब उठब ना, तो हमें ना कॉफी चाहत रहत है, कॉफी। तो हमरे बिना बोले ना, लाइके हमरे कमरा में धई दिया करो। एक बात और है बूढ़ा, ई ना सोची कि हम तुम्हें बनाइब, खियाइब, माजब, सैतब, उ कुल ना होई हमसे, ठीक है? हाँ, चूल्हा उल्हा छुआए वाए का रसम भसम हम ना करब उरब, जाओ ही कइ लियो अपना। अरे बाप रे बाप, ई कुल का बोलत बाटी हमार पतोहिया? नींद उद में तो नाई बाटी दादा। अरे बाप रे बाप, एक्के ठो हमरे बेटवा रहा, सोचन हमार पतुआ आई, हमार सेवा सत्कार करी, हमरे बुढ़ापा के सहारा बनी, आए बनाई खियाई। अबहिन तक तो अपने हथवे बनावत खियात रहन, फूले नाई समात रहन कि पतुआ आई, पतुआ का सुख पाई, लेकिन लागत नाई बाटे देख के एका। ए दुलहिन, ऐसा ना बोला ए दुलहिन, ई चूल्हा छुआए का रसम तो करही के पड़ी। उठा, उठा, चल के चूल्हा छुआए के रसम कइ लो, जौन बनावे आवत है तौन बनाई के नात रिश्तेदार हिन सबके खियाई दियो। ई एक ठो रसम हो, चल के रसम पूरा करो दुलहिन। एक बार बोले पे बूढ़ा तुम्हें समझ में नहीं आवत बाटे, डिस्टर्ब किया बाटी हम्मे, हैं? कह दिया ना चूल्हा छुआवे का रसम भसम हम नहीं करबे, और हमसे उम्मीद ना की कि हम बनाइब खियाइब सबका। हम ना नैहरे में बनाए खिया है और ना यहाँ पे बनाइब खियाइब। कोनो नौकरानी माल माई दादा हमें नहीं भेजे इन्हीं घर के लिए। जब पहले बनावत खात रहो, वैसे अबहिनो बनाओ खाओ। हम ना करब और बताई दीत है। ए दुलहिन, लागत बा अबहिन तू नींद में है, नींदिया तार पूरा नाई भा बाटे। अच्छा, उ कुल छोड़ो ई बात, लेकिन ए दुलहिन, बिटिया हमार जाए जाए की है बाटी, बिहान चली जाई हो, तो कहत रहन जौन भैया चैनवा नाई पाए हिन, ओका तनी दे देती तो दामाद के दे देते निशानी में। अब बियाह शादी का उ रहत है ना, तो दियावे के पड़त है, जइहें तो देखइहें ये ससुरारी में पाएन है सारे के बियाहे में। अम्मा हमार एकदम सही कहत रही कि बुढ़िया का नजर ना हमरे जेवर पात पे होई। हाँ, सही बात बाटे, देखा आई गई मुंह उठाई के इनके चैन मांगे। हमार माई दादा हमरे अपने दामाद के दिए इन पहिने की कि इनके दामाद का है। कहिन हो अपने हाथे ना अपने नंदुआई के दे दिहु, कह दिहु कि ई शादी के तरफ से विदाई हो तहार। ए बूढ़ा, इतना शौक बाटे ना अपने दामाद के चैन पहिनावे का, तो खुद से दियो ना, जौन हमार माई दादा दिए न, पहर का नजर गड़ाए बाटियो, हैं? हमार माई दादा अपने दामाद के दिए न पहिने के कि तोहरे दामाद के? ए बहिनी, अबहिन तक तो हम जानत रहन कि ई नींद में बाटी, लेकिन नींद में नाई, ई तो एकदम से जाग गए बाटी, जाग। आ जौन मेर तड़ा तड़, तड़ा तड़ जवाब दियत बाटी ना कि काहे बताई, नाते रिश्तेदार भरा हिन घर में, ऐसे जबान लड़ाई सही नाई बाटे, नहीं तो बड़ा बेइज्जती होई जाई हमार। तो ठीक बाटे दुलहिन, कौनो बात नाई, कौनो बात नाई, तू आपन चैन धरे रहो। हमरे जब होई तो हम अपने दामाद के दे देबे। तू सुतो, आराम करो, हम जाई थे दुलहिन, आराम करो तू। हंचो नाही कहे, हमरे जर जेवर पे नजर गड़ाए बाटी। अम्मा हमार एकदम सही कहत रही, सही एकदम से। अम्मा हमार कहत रही कि बहिनी हो, खाली बस अपने मर्दे के अपने बस में कइले तो सब है तोहरे बस में होई जाई, सब है। हाँ, यहाँ पे सास ससुर के मन के नहीं, तू अपने मन के रहू। हाँ, जैसे तू चाहबू वैसे सबके राखियो। मर्दे के अपने बस में कैसे करे के बाटे और बूढ़ी बूढ़ा के खिलाफ कैसे भड़कावे के बाटे, कैसे उन्हें तीत बनावे के है, कैसे अपने उंगली पे नचावे के है, उ कुल हमार माई एकदम सिखाए के भेजे का एकदम पक्का कई दिहे बाटी हम्मे। हाँ, अब आज से ही, अबहिने से ही हम चालू कई देब अपने मर्द के अपने बस में करे का है। मलकिन, ए मलकिन। स्वागत हमरे आवत हिन कमरा में। आओ, आओ, स्वागत बा तोहार, आओ। अरे मलकिन, ई काहे रोवत ही भला, का बात है? अम्मा पापा तोहरे याद आवत है? अरे तो पागल, वीडियो कॉल करके अपने अम्मा पापा से बतवा लियो, काहे रोवत हियो? नहीं जी, अम्मा पापा का नहीं याद आवत है। हम नहीं जानते हैं ससुरारी में पहले दिन हमें इतना कुछ सुने के पड़ी। ससुरारी में सुने का पड़ी? मतलब, तुम्हें केहू कुछ बोलिस का मलकिन? बोलो, केहू कुछ बोलिस, बताओ हमें। अरे हटाओ जी, अब का तुमसे बताई, रह दो, जाए दो। अब भुला जाओ बाबा थोड़े देर में कि हमें केहू कुछ बोलिस। जाए दो। हम ऐसे थोड़ी ना जाए दी, नई नवेली दुल्हन ऐसे रोवा है, अच्छा थोड़ी ना लागत है। हमें बताओ, हमें बताओ, तुम्हें हमार कसम बाटे जो तो ना बताई। बताओ कि यार है तुम्हें बोलिस, बोलो। जी, आपन कसम धरावत है, नाते बताए दीते, नहीं तो हम बताए वाली नहीं रहे। हम नहीं चाहते कि बाद में हमें इहो सुने के मिले कि औते आग लगावत ही। यही तो बताओ। बताओ, के बोल के तुम्हें गइस है? हाँ, और का बोलिन है, के आए रहा? सासू अम्मा, सासू अम्मा आए रही, बहुत बुरा भला बोली है हम्मे भी, हमरे माई दादा के भी। अरे, आज हमार पहला दिन रहा ससुरारी में, शादी ब्याह का थका हारा शरीर रहा, आज तनी भर लेट होई गए। सासू अम्मा इतना सुनाई है, इतना सुनाई है कि का बताई। का बात करत हू मलकिन? अम्मा बोल के गा है? हाँ, तहार अम्मा आ रही। अरे, आज लेट होई गए तो का हम सब दिन लेट करबे? बताओ भला, इतना केउ नई नवेली दुलहिन के बोलत है का? हाँ, समझे के चाही ना उनके सबके कि शादी ब्याह के दिन शरीर रहा, एक दिन लेट होई गए तो काहे इतना चिल्लाई? चिल्लाए चिल्लाए के नात रिश्तेदार के सबके जनाई दी कि हम लेट उठे न। हमरे महतारी के, हमरे बाप के, सबके, सबके पानी पी पी के गरियाई है, बहुत कुछ बोली है। अरे का दी, खाली बस मारी नाहीं है हमें। इतने गुस्से में, इतने गुस्से में हमें चिल्लानी है, इतना गुस्से में तो कबो हमार अम्मा पापा हमें ना चिल्लान होइहैं। अरे तो विश्वास नहीं होत बाटे कि अम्मा ऐसे कीस है। अरे बोले डांटे के रहा तो धीरे से समझाए बोल दी होती, चिल्ला चिल्ला के सबके जनावे के का जरूरत रहा? हैं? समझे चाही ना अम्मा का कि शादी ब्याह के थका हारा शरीर रहा, एक दिन लेट होई गए तो का होई गए, एडजस्ट कर लेती। ए जी, कहा थी कि ऐसे ना चली वाली, तुम्हें बैठाए के खियाए खातिर नाय लेके आए हैं। उठ के चल के खाना पानी बनाओ, खियाओ सबका, माजो धोओ। ई बताओ हमें कि हाँ, दुलहिन पतुआ उतारे हैं कि हमें नौकरानी उतारे हैं? आय? हम नौकरानी हई का ई घर के? बताओ, हमें बनावे खियाए माजे धोए खातिर लेके आए हैं? आय, बोलो ई। नाहीं मलकिन, तू नौकरानी नाहीं, तू हमरे दिल का रानी हो, रानी। ऐसे काहे बोलत बाटू? कौनो नौकरानी नाहीं हो मलकिन। और रही गा खाना पानी बनावे का ना, तो खाना पानी बनावे के किनारे नाहीं जाए का बाटे, किनारे। जैसे पहिले बनत रहा खाना पानी, वैसे बनावे का, कौनो काम में किनारे नाहीं जाए मलकिन। तू है, हम तोहरे आँख में ना आंसू नाहीं देखे चाहित है। अम्मा का किलिया घास चरे चला के का, हैं? औते नई नवेली दुलहिन के इतना फटकारे के चाही? आज पहिला दिन हो जब इतना बोलत हैं, बिहान के मरिहैं, हाथ उठइहैं, ई हमसे बर्दाश्त ना होई। मलकिन हो, तू अपन नींद पूरा करो, सो जाओ, सो जाओ, आराम करो, और जो कुछ बोली ना, तेसे हम निपट लेबै, निपट लेब, हम जवाब दे, तू सो जाओ। कैसे सोई जाई जी, अब सासू अम्मा फिर अइहैं चिल्लइहैं तब? कैसे चिल्लइहैं? हम जाइत है ना, हम जाइत है, उनके सब जने के समझाई दीत है अच्छे तरीके से कि जब तक चाही तब तक सोई, जब मन करी ओकर काम करी, जब मन करी तो नाहीं करी। घर के काम बहुत वही अपना सब जने करे, कोनो जरूरत नाहीं बाटे तुहाँ केहू के बारे में टेंशन लेवे के। तू आराम करो मलकिन, हम संभाल लेब सब। बताओ भला, बियाह नाहीं भय रहा तब तक कितना लंबा लंबा हाँकत रही अम्मा ली हमार कि पतुआ कैसे राखब, वैसे राखब, सास पतुआ, सास पतुआ खान नाहीं, महतारी बिटिया खान राखब, गाँव मोहल्ला में हमरे सास पतुआ के चर्चा चली। ई मेर के औते आज इतना बड़ा कांड कइ दिही। लग गए निशाने पे तीर। हाँ, अम्मा हमार एकदम से ना सही में जीनियस ही जीनियस, जैसे सिखाए रही वैसे कुल किहन, और काम एकदम से परफेक्ट होइगा हमार। अब आई मजा, हाँ, बुढ़ंचा नहीं के, हमसे खाना बनवइहैं, हमरे हाथ के खाना खइहैं, खियाई था बूढ़ा, फलानी एक तिरिन न बासी है। यही बेड पे कुल खाबे, पीबे, मौज से ही ससुरारी में रहबे, अब सबके अपने अंगुरी पे नचइबे। हाँ, जैसे हमार अम्मा सिखाई, वैसे करबे।